कहो, अबे पढ़त हया तू? अच्छी से पढ़ाई करा, ठीक बाटे। काव करी ना पढ़ी, पढ़इन के त बा हमका। हाँ, बढ़िया से पढ़ा और नौकरी तू अपने हाथे में लाइके देखाऊ यार। दिन रात ईंटा गारा करती, इतना मेहनत से पैसा लावत ही हम, जान ले नौकरी तोहका लायक बा, जान ले। तू टेंशन जिन ला, हम बहुत अच्छे से पढ़ाई करब। हाँ, ठीक बाटे। हाँ यार, बहुत मस्त लिखत गया, अच्छा से पढ़ा ना। हाँ, तो पढ़ब ना और कैसे पढ़बे? पढ़त तो है। कहाँ जात है? जाते ही कामे पे। ठीक बा, जा। हमरे ऊपर जान ला, हमार आदमी बहुत विश्वास करत हन। बेचारू केतना मेहनत करत हन, तब पैसा लइके आवत हन, तब हमका पढ़ावत हन। इनके विश्वास हम ऐसे अटल रहे, कभो टूटे न देबे। इतना हम मेहनत करत ही, दिन रात एक कइ देत ही, अपने मेहरारू केतना मेहनत से पढ़ावत ही, भगवान नौकरिया लगवा देते हमरे मेहरारुआ के तबो। मालिक ना इहे आलू खोदवइहें, गोहूँ सिंचवइहें, पियाज लगवइहें, जाए दे, हमसे का मतलब बा, हमें पैसा चाही। एका कहत ही इनका, एक ही लेबर और रख ले, कहता ना है अकेले करा, मुसीबत है भाई, मेहरारू के पढ़ावत ही, चलत ही आलू ओलू खोदब, पैसा के हमें बहुत जरूरत काम हइयो बा। हेलो, हाँ अर्जुन भाई, घरे आवा तनिका तो। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी आवा। चली देखी, जौन है हमरे मालिक जौन है बुलाए रहे, फोन किहे रहे, कौनो जरूरी है बा, हमें लागत है, जल्दी जाई। का मालिक, काहे के बुलाए रहे? अरे ऊपर बैठा, बताई पहले। अच्छा ठीक है, बैठ जाते हैं। अइसा है ना कि रविवा जौन है, अच्छा, अच्छा, हाँ, जानते हैं। ओकर दादा जौन रही नहीं के, हमरे बाप से 5 लाख रुपया उधार ले हैं। 5 लाख? हाँ, और साला देत नहीं ना, और उहे लावे चले के बा। तो चला, लाठी निकारी का? नहीं, लाठी ना चला, तू एकदम ऐसे मांगी, देखी कि देतिन कि ना, ना तो कौनो जुगाड़ करे न पड़े। भाई, जुगाड़ तो करे, पर अगर ना दइहे ना, पहले हम लतियावे चालू करी। नहीं, अबे ना, पहले चला उनसे मिली तो बताई। चला। चला। अब जितना गाँव में कर्जा बटा बा ना, हाँ, एका सब वसूली करावे के बाटे। हम सब वसूली करब, दिक्कत ना है ना। ए मैडम, बहुत पढ़त हिया। चाचा नमस्ते। नमस्ते। कहाँ गए रवि? अरे वो तो बाटन नाय। कहाँ गा? गहन खेते का। वह हमार कर्जा लेहा 5 लाख, वह ना लेहा, उनके बाबा लेहे हैं। बाबा? लेकिन वो तो मर गए ना। तो मर गए का कर्जो हमार रुपया मर जाए? हमका ई सब बारे में कुछ पता ना, रुका आइहे तब बताए दी थे। नहीं मालिक, कर्जा लइके चला। देखा समझा, गरीब आदमी है, कुछ दिन का मोहलत दे दे। कितना दिन का मोहलत दी? कम से कम 3 साल। अरे 3 साल? 3 साल ज्यादा होता है मालिक। एक पुश्त बीत के कर्जा ले हो, 3 साल में फिर मौका दे दी। अच्छा, हमका ना ज्यादा मौका दे तो 1 साल का मौका दे सकत हैं? 1 साल ना, रवि कह दे कल आउब हम फिर। कल? कल ना आउब तो परसों जरूर आउब। नहीं देखा, अब इतना अत्याचार जिन करा। अत्याचार ना करब हम, लेकिन पहले वो मिले हमसे। ठीक है, हम उनसे बता देब, आपसे मिल लीहैं। चला ठीक बा। हम बताइ देहु, हाँ, ठीक है? ठीक है भैया, बताइ देबे। इतना इतना कर्जा ले ले हैं, हमका पता चलत बे आज। उनसे आवे त हम पहले नंबर कर्जे पूछब। अब पढ़ लिख के अब तो कलेक्टर जरूर बनब, ताकि इनके सपना पूर कर सकी। जौन इतना इतना कर्जा ले आना, हम पटाई देब, बहुत जल्दी ये पटाउब। हे भगवान, जैसे हम रात दिन एक करता ही, वैसे तू हमरे ऊपर दया करे। हे भगवान, 4 बज गए, बहुत तेज भूख पियास लाग बाटे। हे भगवान, पूरी शरीर पियला, पियासो लाग बा। कहो, कहाँ गऊ? हियाँ आवा। आवा यार, बहुत तेज पियास लाग बाटे, खाना पानी लेके अबू कुछ। मूड़ो सार पिरात बाटे। ले के साथ देर कइ देहे। अरे देर का बताई मालिक ना, आलू खोदवावत रहन। पी ले पानी और खाना गरमावत ही, चला खाना खाइ ले। और हाँ, कहत ही ना, तोसे एक बात कहे के रहा। कौन बात बतावा? कहनी कि एक जने दादा आ रहन, कहत रहन ना, बाबा, पता ना कौन बाबा पैसा ले रहन कर्जा तोहरे, हमार कर्जा चाहे चाहे जहाँ से द्या। हाँ यार, उ सब बाबा लीन रहन, जानती है, ओके बहुत होइए होए, अब कहाँ से दी यार? 5 लाख कहत रहे। 5 लाख यार, कहाँ से देई अब हम? यहाँ 5 पैसा जुटवे में बहुत हालत खराब होइ जात है। 5 लाख कैसे देवा जाए अपने सब? कहत हैं कल फिर आउब हम। कल फिर अइहैं? हाँ, उ तो हाथ गोड़ जोड़ के हमके थोड़ा दिन का मोहलत दे दा, जुटे त पैसा दे देबे। उनसे कह देक रहा 10 साल के मतलब मोहलत दे देते हैं, तब 10 साल? हम 3 साल का कहा था, एको साल के तो ऐसे के मोहलत न देबे, ऐसे करत करत दादा तोहरे टपक गए। अरे, ओके बताए दे, हमार आदमी ना 10 साल में तहार कर्जा चुकाए देंगे। यार, का बताई, हम तो खुद टेंशन आ नहीं। चला ठीक बाटे, ई सब बात छोड़ा, तू अबे ई सब जिन सोचा, चल हम खाना गरमावती, खाना खा ले, तो ओकर बाद बातचीत करा जाए। हमार खानो ना अब खाए के मन ना कहत बाटे। हाँ, तो हम गरमावती, हाथ धोए के आवा, खाना खा ले। अब एका सारे के हम कहाँ से पैसा देई? 1 साल बचा बा हमरे मैडम कोर्स, उहो में पैसा लागे। हे भगवान, हमार कौनो और दिमाग ना काम करत बा। जानता है अर्जुन? हाँ मालिक, बताओ। राजू, एके घर बड़ा मौके बा, बड़ा लोकेशन अच्छा देखात बा। बढ़िया घरो देखात है, ओके मेहरुओ हमका तनके सुंदर लागत है। मेहरुओ बड़ा टॉप बाटे। बहुत गजब लेकिन लागत देखात है। पढ़त भी बाटे। अरे पढ़त यह है तो हमें लागत नौकरी उकरी के तलाश में है। अरे गरीब मनई नौकरी करिहैं। अरे तो उतना देखत रहे लइके कापी पढ़त रही ही। अरे राम रे, ई तो लागत बाटे नौकर हमें लागत है हमें तुम्हें बेवकूफ बनाए दिहिसु। चला। आज लई लीन जे। आज ना, चला घरे। परसों केकरे घरे आवे के होए। अब ये ना देहे तो इनका करेरे धमकाए के चले के होए। हाँ, ठीक है मालिक, चला। अच्छा, ई बतावा, नमको तेज त नाई ने? ना है, ठीक बाटे। दूसरा केस नमको मांग के लाए रहे, नमको खतम होई गया रहा ना, यही को वजह से। अरे, ठीक बाटे, कम ना है, बढ़िया बा। एक ठी बात कही? बतावा। गुस्सा मत ना। का थे हम गुस्सा, पागल? सोचत ही ना, कर्जो ढेर होई के बाटे, जनता यहाँ। हाँ, होइत के बा। अब तोहरे साथे सोचत ही ना, हमहू चली ता हाथ बटाई। नाही यार, काहे तू चलबू, हम सब चुकाए देबे यार। नाही, देखा, अब हम वैसे भी घर में बैठे बैठे बोर हो जाई थे। अब रात के हम पढ़ाई कर लेवा करबे, और दिन में तोहरे साथे काम करबे। ना है, काम उम जिन करा, तू सिर्फ पढ़ाई ध्यान दे। नाही यार, हमहू काम करब। देखा तो जितना बाकी उतने करा। हाँ, हम मानते ता सब बात मानम, लेकिन देखा, अगर हाथ बटाउब ना, तो एक टाइम तू, जैसे तू कमाबा, एक टाइम के काम करबे, और दूसरे टाइम के हम काम कर लेब। ना है, तू कुछ ना कर, तू सिर्फ पढ़ाई ध्यान दे। हाँ, चल ठीक हो, पहले खाने पे ध्यान दे, हम तब तक आवत ही हैं। ठीक बात है। ठीक। खाना पीना खा ली नहीं, अब फिर चली काम सारे के। पैसा हमें इतना जरूरी होइ गया बाटे, कुछ बोला जिन। हाय पैसा, हाय पैसा, कितना पैसा होए, कर्जा हम कैसे चुकाए? कहो, जात ही कामे पे, घरे से बाहरे निकरू जिन ना। ठीक बाटे। चल, सही बात। ये तो कामे पे जात हैं। इनका कहे हमहू के साथे लियाए चला, कहत हैं तू रहा दा जाए का। कौनो बात ना, ये मना केतनो के हैं, लेकिन हम जाब। हम मजबूरी इनके समझत है, ये भले हमका अपन परेशानी ना बताएं, लेकिन हम इनके सब परेशानी समझत है। हमहू चलब, हम ना जानित बस। अरे मोरे राम हो। जल्दी जल्दी एनहू चला गए न, हमका अकेले छोड़ के। हम रस्तो ना भुलाई जाई। का हो करेजा? केस करेजा? हिलताड़ू, काँपताड़ू, लागताड़ू हो मोटाई के दवाई खइबू, खइबू रसगुल्ला के रसिया मलाई खइबू। तोरे घरे बहिन बिटिया नाई ने का? अरे पगली, काहे इतना नाराज होत है? तो का गाना गावता हमका देख के? अरे रस्तों में देखे हम का नहरी किनारे बाटू ही बरे तो। हाँ, हम यहाँ नहरी किनारे ना आए ना, हम जाते अपने आदमी के लगे। अरे चली हमहू का? का करे तू जाबा? अरे तोरे आदमीवा के लगा। ना, जरूरी ना, ना जाब। ना जा सकी? छिनरा कतौ तो के। चला हमरे साथे चली चला। नाही, देखा इनमें शकल से सुअर लागत है। अरे सुअर तो हम आइए, हम पैदाइशी सुअर ही। हाँ तो दूर रहा हमसे। लेकिन तू पैदाइशी कुकुर देखाता हूँ हमके। तै कौने कुकुर से कम है रे? हाँ तो कहाँ हम कुत्ता तो हइए ही, तू तोरे घरे में और केहू नाई ना का? अरे घरे में होते त का करबे, तोसे बात करी था हम। अच्छा, मर गया है सब? कै बाटेन के, हम अकेला ही है लाड़ुआ। अरे तू चला, जितना पानी में है ना सब पता है। पानी ना रहे, तुम झूरे झूरे टाली थे। चला हटा, हमें पास टाइम ना है ना, पता ना कहाँ कहाँ से आवत है। आ तो बड़ी गचका माल कौनी ओरी जात बा, कहत बे जाता है अपने आदमी के लगे सेवारी कहती जात। चला तोहार हम पीछा करता ही, देखी कहाँ बे तू चला तू करेजा। तू खोदा हो, लावा हम भरी। ले, तोका रोके रहे ना आऊ ना। तब का होई गया यार? जा तू पढ़ा, आराम से हम काम करते ही जा। हाँ, हम रात में पढ़ लेबे जौन पढ़ाई करे। अरे ना है ता पढ़ाई खराब हो ना सही के। देखा, पढ़ाई जरूरी है, मेहनतो जरूरी है, दोनों करे के चाही। पढ़ाई तू करे, मेहनत हम करते ही, ठीक बा? ज्यादा पढ़ाई करे से आँख कमजोर हो जात है। अरे कमजोर ना, जा जौनी दिन पाई जबू नौकरी, वो दिन सब सफलता हो जाए यार। टेंशन जिन ला। हाँ? तू टेंशन जिन ला, सब हमरे ऊपर छोड़ दे, हम सब कर लेबे। तू जल्दी जल्दी खोदा, हम भरी। ना है, तू जा घरे जा, हम कुछ ना जानी। तू का यार, पेपर दे जाए बा 4 बजे, अबहीं नहीं। हाँ, तो 4 बजे जा, तू 5 बजे निकल जाओ, मतलब 4 बजे, 3 बजे निकल जाओ, ताकि सब काम सफलता हो जाए। ई कहत रहे ना सथवा, तू चला चलते। चली हम? हाँ। का करे हम चली यार? ओइसे चलते मतलब साथे रहते और सही रहते। अरे हमार बतिया ना समझत, ई कमवा के करे, कहाँ से पैसवा आए? उन्हों के पैसा देक बाटे। सब तू छोड़ा, जा तैयार हो, जा पेपर दे ना। हाँ यार, चली जाबे, काहे तू ना समझत है? हम कुछ ना जाई, तू जा, हम काम करत ही, जा। ठीक है, जात है। और समय पे घरे चला आया। ठीक बाटे। हाँ, ठीक बा। इनका रोके रहे आउ जिन, लेकिन इनका जीव माना ना। पहुँचे यहाँ, इनका कहे रहे कि पढ़ाई के अलावा कुछ करू ना। चली अलुइये पहुँचाए आई, तब जाई घरे। अगर पैसा आज ना देंगे ना, तो आज उनका तोरइयो कइ देक बा। अगर कहबे ना, हम मार फेंकू देबे। पैसा ले, हम देखा, हम इतना जानित, हमरो पेमेंट करबे, एक महीना होइ गया है, आज पैसा लेके हम चाहिए। नहीं, पैसा उनसे लेके आए, जबरदस्ती लेके आए। हाँ। और ना तो उनके मकान पर कब्जा करे के बा। कब्जा करे के है। टाइमियो होइ गे बाटे, बस जात जात देरो न होइ जाए। अबे लगाऊ ना यार तू। बस जात ही, तोरे इंतजार करत रहे हैं। हाँ, चला ठीक बा, तू जा, हम तब तक आराम करते ही ना। हाँ, खाना उना खाए ले, हाँ। ठीक बाटे, तू जा जल्दी, लेट होत गया। खाए ले, हाँ, जरूर भुला जिन, हमका झूठे जिन बोले। हाँ, ठीक बाटे, जा। ठीक बा। बुलाओ अर्जुन, रवि का। ए रविवा, सुनात ना न बे, जल्दी आ, हमार मालिक आए हैं, बहुत परेशान के है। का मालिक? पैसा ला, पैसा। मालिक, 3 साल समय दे दे, हमरे लगे पैसा ना ना। तीन पुश्त बीत गया बे, 3 साल और चाहिए। अरे मालिक, हमरे लगे इतना पैसा ना ना, काम करते ही मिल जाए, दे दे, 3 साल समय दे दे मालिक। 3 साल ना, तो? मुश्किल से नहीं 1 महीना। 1 महीना हमार 1 महीना ना है मालिक, हमार पेमेंटिया कब होए? हमरो पेमेंटिया ना चाहिए। हमें पैसा चाहिए। हे मालिक, हमार मेहररुआ ना नौकरी की तैयारी करते बा, अगर नौकरी पा जे, तहा चुका देबे एक एक रुपया। अरे तोहरे नौकरी कब तो हो, देख ला, गरीबो मनई नौकरी करे चला। अरे मालिक, वही चक्कर में हम बहुत पैसा खर्चा कर देते हैं मालिक, तहार दे देते। कुल मिला के हमार पैसा चाही ना, तेका जान ले, अब क्या हाथ गोड़ तोड़ बैठा दे। मालिक, तहार तोहरे गोड़े गिरे। गोड़े ना गिरे, गोड़े ना गिरे हमरे मालिक, हम गोड़े गिरे ते तू ना गिरे। हे मोर भाई, 3 साल समय दे दे। भैया ना कहवा करा हमका, भैया कैसे मारू मैं, सुन के तो बता देते ही तू का। अरे भैया ना कहब तो मालिक है मालिक। पैसा चाही, चाही। हे मालिक, हे मालिक, रहा दे, 3 साल मौका दे दे। 3 साल का मौका ना मिले। तो? अब 1 महीना का मौका मांगत रहा, 3 साल का मौका मांगे लाग। हे मालिक, तू मालिक मान जा। हमका मालिक ना कहा करा, बता देते ही। हमें मालिक वालिक ना कहा, मालिक हमार वही हैं। हम कहे हैं। पैसा देबे जल्दी। हाँ। पैसा ना न मालिक, कह दा कही। मालिक जैसे इतना दिन रुका रहे, वैसे 3 साल और रुका, ता पैसा कुल चुकाए देब। 3 साल ना, 1 महीना के अंदर अगर हमार पैसा न मिल गया तो हाथ गोड़ तोड़ देबे, जान ले। अरे मालिक, कैसे काहे कहत है? ई बर्दाश्त अब ना होए, तीन पुश्त बीत के बा, चला हो। दई दे ना, जान ले। हाँ मालिक, दे देब, लेकिन यार मालिक का, मालिक ना कहा कर हमका। हे भगवान, हम कहाँ से दी इनका सही के इतने इतने रुपये, 3 साल समय ना देत हाँ। मालिक तुहिन कुछ करा, हमरे मेहररुआ के नौकरिया लगवाए दे। गई बा पेपर दे, मालिक तोहरेन भरोसे बाटी, नौकरिया लाग जाए तो ज्यादा सही रहा है। हे भगवान, कुल संभारे तुहिन।